ये काम करत मेरी माई। ये कुर्सी खाई ले। कुर्सिया खाई। ये ससुरा दिखात ना है। कहाँ गए कुल मिले? हाँ, बात नहीं यार। अरे बाप रे, हमरो सांस फूलत साला। सुरती तब खास ना मानत ही। क्यों रे? कहाँ ग लुलुआ बे? ससुरे पगलाए गए हैं। नया नया जुग जमाना चलत बाटे, सरहे देख देख पगलान है। सुरती पहले खाई देखा जाए। दे। साला कौनो घरे अइबा ना बलम जे बहरवा से, दिलवा लगा ले देवरवा से। का बेटवा? अरे नन्ना पालागी। अरे। चाँद, चाँद है? ननियौरे आए बाबू घर बना ले है। तोरे चक्कर में उठा, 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 उठा। जा। और बेटवा का हाल बा? ठीक बा। कहीं धाई दी नन्ना साइकिल। अरे तू तो राजू हमें लागत हमसे ज्यादा बुढ़ा गइल है यार। अरे एकदम। और का हाल बा? ठीक है तो रहबै करे एकदम। आई है पानिया वानिया पियउबा। अरे तो रुकबा तब न, पहले सुरतिया तो खाई ली। अच्छा, खा, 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 बनाया। अरे? ससुरा मारब मैं लाठी लेके सही होई जाब। हाँ। गौवा में एक कहावत बा ना। कहो सुरतिया खा ले। अरे नन्ना, उ गोड़वा दबावत रहे। कहाँ गए रे लुलुआ? लुलुआ ए, क्या है नन्ना? लुलु, पगले का अपने सबा, वो अपन अरे? का बुढ़ऊ? तू खेले वाले ना देते, का चिल्लात है झूठे? अरे सारा, अपने घर में मनई आए, पहले तुम पानी वानी या पानी लो। मनई आए? ए नन्ना, ये काम अपने मारा भाई बिहार के सराऊ। ना, ये काम नहीं, हम इनके साथ ना जाएंगे, नहीं। तो सर पानी लिया पहले, पानी लिया। उगाड़ा। ए नन्ना। अरे पैसवा देबा, बिस्कुटवा ना लियाए। पैसवा देबा, बिस्कुटवा लियाए। पगले ही है का एकदम यार, तू। पैसवा दा राजू। क्यों रे? बिना पैसवा काम ना चलेगा। चुराई दे, देख ले। क्यों रे? 2 रुपया वाला लियाए। दो, हाँ। दो वाला लीजिए कर। हाँ। ज्यादा ना हो पावे। ठीक बा। चुप रहता न ससुर के, हम मारा भाई, सही हो जाबे। पगले सारे कुल पैदा बहन। तरह एकदम कुछ ना। लुलुआ! ए लुलुआ! अरे ससुर को एकदम तोरे घरे सारा मनई आई जाते हैं एकदम। कहाँ नन्ना तू टेंट उंट मार के जाते हैं? अरे चुप रहा बेटवा, इन्ने सारे मार नहीं हम मैं। ई का हुआ रे? अरे उ टेबल हवे। टेबल हवे। ई ना जनते। टेबल हवे। ई कमा धर दिए। अरे जल्दी लियावा सारा, हम मर गया। अरे ला। अरे, हाँ। ए, रख दे रे, पानी ना पिए बेटवा हमार। नहीं। पानी ना पिए। हम पियाई। अरे, हमार बेटा पानी ना पिए, पैसा बच जाए। अरे, पिया देता राजू तू। इतना मिर्च का ही कहते हैं, 2 रुपये बिस्कुट। पानी पिया। ए, तो ससुर के पानी। बैठे ना है। ला, बैठे आराम से। बैठा, बैठा। पानी पिया, पानी पिया, पानी पिया। ला, पहले तू पिया। हाँ, तो हम पानी पीबे करब पहले। वो देखे बाबू। मोरा सारे सुरतिया ले लाई गए हम। वो सुरतिया। पानी पिए थे तो कल वो सुरती संगे ले गए बाटे। चूसर बनावत है बेटवा, चूसर बनावत है। हाँ, हाँ। पानी पीबे? अरे तो हाँ, ननका खियाई दम है, कहे कि हम ननियौरे आई है, सरे कि यौते ही ना। पियाओ तो पहले तू पिए। हमारे गाँव के रिवाज बदला, हम ना जानते हैं। ला, ला, पानी ना पियो, पियो। नन्ना? हाँ, हाँ, बेटवन। हमरे समझ में नहीं आवा। अरे, तोहरे समझाऊ में ना आए। बिस्कुटवा चुरावत है कहाँ रे? नहीं। ये का? हाँ, हाँ, एक ही, खा, खा। सरवा माऊ जौने नहीं। आई तो पाए, काहे नहीं आई? काहे नहीं? नहीं। हाँ, चुरा, चुरा, मुँह छीन लो करे। खा जा रे। हाँ। जा सारे की। कहाँ बेटवा बिस्कुट उस्कुट ले आई है? पनिया पिए। पानी पिया, पानी पिया, हाँ, पानी पिया। अब पानी पिया। और बिस्कुट खावा जाए, कभी ले आए? पान ले आया। पान पे पैसे बटवा नहीं आएंगे, पान पे जा, ले आए सारे। बिस्कुट वाली आई है? पूछ आई है कि नहीं? बिस्कुट वाली आई है, नहीं? 10 वाला, 20, 20। 1 रुपया वाला आवत है ना? अरे, तो अपने नन्ना खातिर कुछ ना लिया या बेटवा। अरे, तोका भी दू नन्ना। अरे, लिया, निकाल, निकाल। हमा लिया है। हमा भी ना काव ले जाए बेटा। बिस्कुट लिया है। अरे, बिस्कुट तो हमें मांगता नहीं। पहले केक हमारे के बिस्कुट। बिस्कुट आई रे, का बिस्कुट हमें जरूर दिया। बिस्कुट। अरे, पार्ले वाले। बिस्कुट आई रे। हम ही ना दे बस। तो क्या दिए भाई? ना, इनका जात तब। नहीं, अब गया। और बेटो का हाल बा? ठीक बा। यहाँ हम खाई, हम खाई रहा, तबे ना मजा आई। तो पानी पिए थे। इनका पानी ना पिए। वाली यह है। ए, का राजू, कितना पानी पी दे? इधर पिए तब। पानी पिए तब बेटवा। अब पिए ना बाबू, तब पिए थे। हमरे सरवा समझ में नाई आवता, जौने ननियौरे चला आए, सरवा बाजी गए हमहू। कहा बेटवा, कहा बा? अरे कुछ ना नन्ना, कुछ ना। हाँ, हाँ, एकदम सेवा सत्कार होई बकायदे से। हाँ, चला, यही को रखिया मन, कहाँ रखे हैं बेटवा? ए, रुका। जा, जा, मिल ले, मिल ले, मिल ले, भैया हैं तोरे। का भा? बुढ़ाई गए ना बड़े नन्ना। चूतिया जनता ना है, अरे पागल है, पागल है। का बेटवा, का हल्ला अरे क्या? कुछ ना है ना। बतिया थे हमसे। अरे ससुर। काम बने। अरे हमहिन से काम लगावत है तुसे बे। सरवा आए ननियौरे, एक बिस्कुट पाए, और नन्ना हमरे कुल भूरी लई गए। बुढ़वा साहब पागल है, मिर्ची बहुत अच्छा। पता नहीं का बोला कहे रे तूने? ए लुलुआ। कुछ नहीं, कुछ नहीं। ए बतिया ए नन्ना, नन्ना हो। हाँ, बोला का हाल बा? तो काऊ बनवाए हा? काऊ खाबा बेटवा, मुर्गा? नहीं, मुर्गा नहीं खाई। तब काऊ खाबा? पियाज बा। अरे ओ राजू, पियाज ना, बेइज्जती करवा दी भाई ने। तब का नमक रोटी? हाँ, हाँ, नमक रोटी खियाओ सारे। नमक रोटी खियाओ यार, नींद नहीं हो रे, आई है। जाए के अपने पापा से कह रही है कि बहन, उठा नमक थोड़ा ज्यादा लेते हैं। हाँ, वो कहाँ पर गया? मैं सरवा खसी खाई गए, सरवा नून रोटी। का कहा था बेटवा? कुछ ना नन्ना। अरे बैठे, ये बैठे भाई। अरे बैठे। बैठे, बैठे। अरे तो हम कहा था। पानी धइए क्या? पानी धइए ना तो भाई पियो दे नहीं है, हाँ। पानी धइए। पानी रखिए। सही चीज है। धइए अब। बिस्कुट अब यहाँ फाड़ा बेटवा खाई गए हमसे, है ना? तो का जरूर देबे हम। हाँ, हाँ। बिस्कुट देखे ही हटाओ, हटाओ, हटाओ तनी से। अरे पागल ही है, कहाँ के दम नहीं हो रे माँ। अरे सरवा। हमारे बिस्कुट हमारी सरवा ना आए। ले जात रहा। अच्छा, बिस्कुट वाले, अरे सही किया। अरे ला, हमार ननका रे। ऐसे थोड़ी हमार पोता कुल जन्मा है। ये सरवा हम ये कुल का बीनत है तो उन्होंने? अरे कुछ नहीं नन्ना। का है? कुछ कौन गिरा बता, उठाओ, जता मिठाई। अरे एकदम सही किया, सही किया, सोच अच्छी रखा है एकदम, VIP। तो इनका जल्दी से भेजता ना भाई, बिस्कुटवा खाई जाई हम सभी। हाँ। इधर आवा। का भाई बताऊ बा ना? हाँ, यार। हाँ? कब जाबा तू घरे? हम तो सोचे दुई चार दिन रह लेई। अरे बेटवा, तोहरे मम्मा मनाई है। देखा कैसे वो जुआ लगा, उतने बिस्कुट खाई है तुम। देखा ये लखा कि बुढ़ऊ खत्म दिन रहा है। मम्मा ना आई है, हमार पापा, लेकिन हमार मम्मी है, सबका है रिश्तेदारी, ई बुढ़वा अकेले जा। तू वहाँ ना? अरे हम का, हम तो करो, हम तो जब मांग उनके खा लेबे। अरे लूलू, जल्दी करथन यार। जल्दी से चला जा तू घरे। अरे बाप रे। आ जाबे। मर गया अब लागत ना। दुबला पतला हो जाबे तो मर जा। देहिया वाली ने दिने भर खटाई दे। और 12 भैंस बाटे, कहे दिन भर गोबर उठावे के। रिश्तेदार आए। अरे भैंसिया कोरो पनिया की है कि ना लुलुआ? देखत है, कहाँ ले, देख ले पहले। उबिया जाए थे। अरे छोड़ा। पनिया भरे कि ना? हाँ बेटवा। जाते घरे। अरे बड़ा जल्दी जाता है बेटवा। का करी, घर से फोन आई है ना। हाँ। का थे ना आवा चले तेरही में। अच्छा जा, जा, जा। ना, जात है। जा। अब कभो नहीं आइब नन्ना। अरे नहीं आवत रहा बेटवा। नहीं। अरे नन्ना, हम जात है। अब कभो नहीं आइब। अरे नन्ना। ए, जा बिस्कुट ले आवा, खाई जाई। जा बिस्कुट बता हमें। जा पनिया लिया, पनिया। पनिया लिया त बेटवा खाई जाए पहले। ससुरवा के है। ये बिस्कुट कैसे पाए है? हमारे एक बिस्कुट खाए तन करे। अरे रख, रख, लोटा, लोटा, लोटा रख। अरे ये ले। ना ध्यान मेरे लगे बात है। हाँ। ये सरवा हथवा गोड़वा का हपत एकदम। आहा। आओ काका। देख के। हमारे के लिए आ रहे हैं। खाओ। पापा जी, हम तो कुछ ना देबे। तू राजू हमारे के लिए आ रहे हैं। अपने नन्ना भी दे दिया जाओ। ते तो हमारे के ना रहा। रखा। ये, हाँ। न रुका, पानी पिए, रुका पहले, रुका पहले। अरे। अरे तो रुका था ना। अभी लगता रख तो। हाय भैया, बिस्कुट चला, जा। जा, हटा, तू जा, निकल। अरे तो हमें कमाओ खातिर रहे, क्या है ना, जा निकला, निकला हटा। जा भैंसिया कोर पानी कह दिए बस। हम पानी भरे कि नहीं? हाँ, रख दे। ससुर हमें चूतिया बनवत हैं, बिस्कुट ना खाए देंगे। जा।